नहीं के। देखो चाचा, इतना बड़ा हम कुकुर नहीं हन, सिर्फ यही चुनाव और राजनीति हमार हाथ बांध के रखे है, नहीं तो मार हमहू जानित है, जाने? नर्रात बा। देखो चाचा, बात ये है ना कि एक थप्पड़ मार सह लिहन तोहार हम, लेकिन बार बार ना सहब, मुंह बिरुवत कह देबे। ग्राम सभा में बड़ी दिक्कत होइ जात है यार, बिना जाने पहचाने। ए गड़बड़ दादा, ए रुकबो, कहाँ मार लपका हो यार, एकदम सुनते हो नाही। जय राम प्रधान। जय राम। ई बताओ, दो चार आदमी के नाव बताइ दियो, जेका राशन ना मिलत हुए, पेंशन ना मिलत हुए, खेतौनी के पैसा ना आवत हुए, कॉलोनी ना मिली हुए, जैसे अगली चलिए हमें चुनौना फिर लड़े के है ना। हाँ, हाँ, तो नाम लिखो। हाँ। कॉलोनी में सबसे पहले लिखो गड़बड़। अच्छा। हाँ, हाँ। गड़बड़। हाँ, और वृद्धा पेंशन में गड़बड़ के मेहरारू। लिखो, लिखो, जल्दी जल्दी लिख लियो, नहीं समय हमारो पास कम है आज। राशन कार्ड में गड़बड़ के बेटवा पतुआ, और खेतौनी वाले में गड़बड़। अरे यार, सब लाभ तू ही ले लेबो, गौनम में तोहरे और मनई नहीं है? देखो, सबसे बड़ा वोटर, सबसे बड़ा सपोर्टर हमहिन हन तोहार, और बिना 70 के एक सीसी मारे हमरे दिमाग के बत्ती जलत नहीं। देखो, हमरे कहा के मतलब गड़बड़ी है ना कि ई सारा लाभ तुम्हें मिले, लेकिन ओकरे ताईं तुम्हें हमरे साथे रहे के पड़े, दो चार 10 आदमी के भला करावे के पड़े, ताकि अगले पंचवर्षीय में हम चुनाव सीना चौड़ा करके जीत सकी। हाँ, हाँ, तो हम तोरे साथे हन, जहाँ कहा तहाँ चली। हाँ, ओकरे लिए हम फायदा बताइ दी। 70 वाली एक सीसी प्रतिदिन आपको मिलेगी जब तक चुनाव हो नहीं जाएगा। यही लिए हम चाहे सरकार से हमारे एक अपील है कि हर 6 महीने में चुनाव हो जाए। चलो, इधर सब आपन विरोधी वाले हैं सब। अच्छा। हाँ। और प्रधान जी। हाँ? देखो, 70 से कहाँ तक हमार काम चले, हम चाहित है कि मनरेगा में हमारो ड्यूटी की चढ़ा दिया करो बिना काम के, जो ना हमारो रोजी रोटी चला करे। अरे, बहुत होशियार आदमी हो। चलो, अच्छा, चढ़ाए देबे, आओ पहले भाई, मिलाओ। अगर इतना होशियार न होते तो बिना कमाए धमाए डेली 70 के जुगाड़ कहाँ से होते? ठीक है, अब हम तो कहित है सरकार का चाहिए हर 6 महीने में चुनाव कराओ, जने दारू, मुर्गा फ्री रहे। चलो। जब तक प्रधान जी जिंदा है, तब तक तू टेंशन ना लियो गड़बड़। नहीं, हमें टेंशन नहीं बाटे। हाँ। हाँ, और एक काम करो। हाँ। बेईमान ठका किस मिल लिहो। काल नलियम गिर परी रहे, घिनन गारी तुहे गरियावत रही। अच्छा। हाँ, कच्ची पक्की गारी गरियावत रही, हमरे जान लियो, पिए के बाद साला हमार उतरी गवा। नहीं, नहीं, तू हमें लेके चलो, उनके लगे पूरा माहौल बनाए देता है। आओ, यही उधर बैठा। अम्मा, अम्मा, पाए लागी। खुश रहो भैया। पाए लागी अम्मा। हाँ। और तबीयत पानी ठीक है? हाँ। पहचानी हम प्रधान? अच्छा, प्रधान 4 साल होइ गए नहीं आवे रहे, अब आयो प्रधान बतावे। कुछ दिहो नहीं, अबहीं तोहरे प्रधानी में कुछ मिला नहीं। अरे, अब 6 महीना बचा बा है ना, तो यही में सब कुछ देबे। का चाही तुहे, बताओ? अरे, हमें कॉलोनी चाही। अच्छा। हमें वो नहीं मिला बा। खेते के पैसा? खेते के पैसा। खेतौनिया मिलत है, जौन 2000 रुपया मिलत है? मिलत रही, मिला, अब नहीं मिलत। नहीं मिलत। अच्छा, चलो ठीक बा, हम देख, राशन मिलत है? हाँ, राशन तो मिला। अच्छा। इनका नाम कॉलोनी वाले में लिखो प्रधान जी। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, यही बताए जाओ। हाँ, हाँ। हाँ। और अबकी प्रधान जी का वोटा दिहू फिर से? हाँ, देबे हम प्रधान को, तो हमरा कॉलोनिया देइहैं तो। नहीं, नहीं, मिले, मिले, मिले। और जब मिले ना तो हम तुम्हें वोट वोट कुछ नहीं दिए, प्रधान उधान कुछ नहीं बनाओ। नहीं, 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 सब मिले अम्मा तुम्हें। हाँ। मैं ध्यान देहे रहा करो। हाँ, हाँ। अम्मा, हाँ। वोटवा इन्हन का दिहू ठीक बाटे, चाहे ये खड़ा होइहैं, चाहे इनका मेहरारू खड़े होइहैं। अच्छा, हाँ। हाँ, तो कॉलोनी वालोनी सब तुम्हें दवा देबे हम। हाँ, दवा दियो तो तब देबे करब, नहीं तो हम देब नहीं इनका वोट। बहुत चालाक बाटे। हाँ। प्रधान जी, हाँ? तू परेशान ना हो, हम तुम्हें मेन मेन मुद्दा से मिलौबे। हाँ। ठीक है, या आओ इनके खिया हो लो, मिसिर खिया। हाँ। इनके मेहरारू बहुत तेज तर्रार रही। हाँ? हाँ। ऐसे को हम मेट बनाए दे, ओका मिटाई न। हाँ, हाँ, हाँ। नमस्कार। पहचाने इनका? अरे प्रधान, जौन 4 साल पहले आवा रहे वोटवा मांगे, तब से देखा नहीं पाए शुतुरमुर्गिया। आज मुंह निकारे आवा है, फिर 5 महीना बाद चुनाव आता है ना, 6 महीना बाद। गड़बड़ दादा, समस्या बात करो, मुद्दा के बात। अब कौनो समस्या वमस्या है तो बताओ, प्रधान जी हैं। अरे यार, ये प्रधान हुए, डॉक्टर ना हुए यार, कैसे कैसे मनई हो। अच्छा ठीक है, कौनो तुहार राशन कार्ड नहर ना बना हुए, खेतौनी वाला पैसा ना आवत हुए, लेटरिन ना पाए हुए, कॉलोनी। कॉलोनी ना मिला हुए, ओकरे सबके समस्या बताओ यार, तू एका दिखावत हो यार। हाँ, हाँ। अच्छा, पानी पिए कहा? हाँ, हाँ। अच्छा, पानी पी लीजिए। आप बैठे। यार, गड़बड़, खुद ज्यादा लबलबान रहत हो। हाँ। एक बात ही बताओ। हाँ। यार, ये अगले पंचवर्षीय में जब वोटवा मांगे आवा रहन तो बोल लेत रहा, अच्छा खासा लड़त रहा, विरोध करत रहा। हाँ। अब काहे नहीं बोल पावत? दरअसल बात यह है, वही चुनौवा बाद एक होइ गवा बियाह। अब बियाहे बाद जब मेहरारू आ जाए तो अच्छे अच्छे बोलती बंद हो जात है। ये तो मिसिर हुए। बहुत गंभीर समस्या है, सरकार से पे हम आवाज उठाउब। हाँ। और कौनो कानून पास कराउब। इनके का नाव बाटे? मोहम्मद, का नाव बा इनके? मोहम्मद मुशीर नहीं, माननीय मिश्रा जी यार। अच्छा, अच्छा, मिश्रा। पता नहीं के प्रधान। अरे मिश्रा जी, एके का आवश्यकता रही है। प्रधान जी, हाँ? आज तुम्हें हम गांव के मेन मेन मनई से मिलवाउबे। अच्छा। हाँ, जौने से तुम प्रधानी जीत जाओ। अच्छा। और बस खाली हमरे तो थोड़ा ध्यान दे रहे हो। का हो, कसिया टारत हो? अब प्रधान जी का पहचाने हो? अरे इनका के ना पहचाने, बेईमान प्रधान। वोट ले लेन, दिखाए नहीं पड़े हियाँ 4.5 साल से। अरे यार, बिना दिखाने ही आवा है, तुहिन से मिले आवा है खास कइके कि कौनो समस्या हो तो बता दो। अबहीं तो पूरे पूरे 6 महीना बाकी है। कौन समस्या है? ए, पूरे गांव में आरसीसी बनी बाटे। ए, या 4 हाथ हुआ बा, 3.5 हाथ हुआ बा, 2.5 हाथ हुआ बा। हाँ। ई कहियो बने आरसीसी कि हम गांव नहीं रहित? प्रधान आवा है, का करी प्रधान आवा है, कहूँ का मन ना रह गवा है। हम डराइत नहीं, तो हम जौन कहा बा मुँह पे कहित है, चाहे निकला चाहे खराब लागे। देखो, प्रधान से मिले मिलाए काम होत है, ठीक है? कौनो समस्या हुआ, कुछ ना तुम्हें मिला हुआ सरकारी योजना वाला, तो प्रधान जी से कहो। हमें का दे दिए सरकारी योजना यार, हमें चाहबे का करी यार, हम खाए बिना मरित हन। ई तो मनई आवत जात है, बरसात में दिक्कत होत, हम कहन आरसीसी बन जाए, यहाँ क्यों लाइट लाग जाए, लेकिन कुछ करे ही नहीं चाहते यार। हाँ भाई, हम प्रधान जी के तरफ से वादा करथन कि अबकी लाइटो लाग जाए और खड़ंजो बन जाए। आ प्रधान जी? हाँ, हाँ। हाँ। ए, चाचा, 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 हम माने न कि हम 4 साल नहीं दिखाए पड़े, लेकिन चाचा, हम तुझसे वादा करी थन, 6 महीना बचा है, 6 महीना सिर्फ हमार सपोर्ट करो और मेहनत करो, ये गांव का हम स्विट्जरलैंड न बना दें तो बताओ। हाँ, पूरे 180 दिन है। हाँ, मैं वादा करता हूँ। हाँ। यार, तुम्हें हम चूतिया लगे दोनों जन का? नहीं, ये का हम ना कहा चाचा। पढ़ा लिखा बाटेन। हाँ, हाँ। बस्ता जमा हुआ वाला बा, 6 महीना पहले बस्ता जमा हो जात प्रधानी के। गांव के आदमी चूतिया बनाओ, हमें ना चूतिया बनाओ, समझो? हमें 30 साल हो गए नौकरी करत है। देखो चाचा, एक हफ्ता के अंदर। 6 महीना बचा है, कहा है मतलब 6 महीने में मैं सारा आपका कार्य करूंगा, आप सिर्फ कार्य गिनाइए बस। हाँ। बताओ। समस्या बताइए। समस्या। लिख लियो, जब तुम्हें लिखाइन के बाद तो। हाँ, हाँ। ये पूरा जौन है आरसीसी बने के चाहिए। अच्छा, तुरंत अपन नाप लीता है। नापे है ना, हाँ। सुबह उठ के नापी तो 4.5 हाथ हुआ बा, 3.5 हाथ हियाँ बाटे। और हुआ जौन है नइका कही लगे 2.5 हाथ बा। अच्छा, हाँ। ठीक। चलो। का नाम बा चाचा के? झंझटी। झंझटी सूट करत है। झंझट। ई चाचा झरना वाला झार है, झंडा वाला झार है? ए, या प्रधान आवा है, अनपढ़ गंवार, नाम नहीं लिख पावत है हमार। अरे यार चाचा, बुरा ना माने, इतना कठिन नाव रखो, वो कहत कि जबान लड़बड़ा जाए, मुंह से थूक आ जाए, इतना कठिन नाव के रखावत है यार। अरे छोड़ा यार, तुझसे कुछ हुए हुए ना, ठीक है, मैं जाए दियो। काम, काम का बताओ, काम बताओ बस, कौन कौन काम है? खड़ंजा होइगा, आरसीसी। हाँ, एक चूहे लाइट लगा दियो बस। हाँ, लाइट। और का देबे करबो तू यार, हम खाए बिना नहीं मरते हैं, ठीक है? 3 बीघा खेत है। किसान सम्मान निधि मिलत है? कुछु मिला बा का तू जानो प्रधान हो, सब हमें बताई, कुछु नहीं मिला बा यार हमें। नहीं, नहीं, ये काम अब की हमरे चुनाव से पहले होइ जाए, लेकिन आवे वाले चुनाव में हमार हाथ मजबूत करो, चाहे हम खड़ा होई, चाहे हमार मेहरारू, सब कार्य होए, स्विट्जरलैंड बनाए देब सारे का तोहरे मीरपुर का हम। हाँ, देख लेबे, ठीक है, चलो पहले कराओ, फिर वोट मांगे आयो। हाँ। हाँ। चार हाथ है यहाँ। हरामी आदमी है एकदम यार। चल, ना ठीक है, तो कौनो बात झंझटी। हाँ। चलो, लेकिन ई खड़ंजा का बनवा दे है। हाँ, हाँ, हाँ। ई बताओ। हाँ। अतना अतना सबसे वादा कइ दिया था। हाँ। ई कमाओ होए कैसे 6 महीना में? यही बस तो जमा होए। तू ओकर टेंशन ना लियो, 6 महीना बचा है ना। हाँ। बस ऐसे माहौल बनाए जाओ, ई तैयारी हम अगले पंचवर्षीय के लिए करथन। अच्छा, अच्छा। हालांकि तोहार 70 रुपया नरेगा में हाजिरी तोहार फिक्स है। हाँ। ओकर टेंशन ना लियो, चाहे प्रधान रहन और चाहे ना रहन। मतलब खाली वो वादा करे का, काम ना करे का। करे खाए, करे खाए। अगले हम। हाँ, सुनो, एक चीज और नहीं जानी। हाँ। अगर प्रधान चाह लिए, हाँ, तो 6 महीने में इतना काम कइ दिए ग्राम सभा में कि साला कबो काम करे की जरूरत नहीं हो हमन। हाँ। हाँ। जौन हम कहे थे स्विट्जरलैंड बनावे का, 6 महीने में स्विट्जरलैंड बन जाए यार। तो काहे नहीं कि हो भाई? यार, जैसे बहुत हमारे खर्चे रहते हैं, फार्चूनर लेना है, बीबी के गहने लेना है, वहाँ जमीन पट्टा कराना है, वहाँ घूर गड्ढा पट्टा कराना है, किसका अवैध कब्जा, उसको अपना कब्जिया लो। ये सब ओवरलोड प्रेशर रहता है प्रधान के ऊपर यार। हाँ। गड़बड़। चलो प्रधान जी, एकदम सीधे जाओ और जहाँ ललकावा बाटे वही आए मीटर। ए, ए, ई का होता है? इधर आओ, ई का होता है? यहाँ आओ। का होत बा बताओ? ई नलिया बने ठाए तो सीधा ले जाए, ताले में गिरा दी, तो ही सबका सुविधा रहे। हाँ। अबहीं तक कहाँ रहे हो? के हुआ हो गड़बड़? अब प्रधान जी का पहचानो नहीं यार। 4.5 साल आए नहीं, 6 महीना प्रधानी बची, दावा नाली बनावे। कहाँ रहे अबहीं तक का 4.5 साल होइगा? अरे दरअसल बात ई रहा ना कि काफी काम, अब अतना बड़ा ग्राम सभा ना, है। ना, हियाँ नाली ना बने। हाँ। अब हम इनसे फायदा ना चाहिए एको पैसा के, हियाँ नाली ना बने। अच्छा। ना बने। ओटवा फिर प्रधान एक देहो तू। ओटवा नहीं निकारब, जूता, 100 जूता अब मारब इनका, दिया बाबा वोट। चलो यहाँ से खसको। मजाक करता है। यहाँ से खसको, यहाँ भाग नहीं, मैं मरिया जूता के निकार के बे चप्पल है, चप्पल। भाग यहाँ, भाग। भाग, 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 भाग। चल, चल, चल। मूड अपसेट होइगा यार, एकदम से जान लियो। यही मारा हम गाँव में टहरे वारे मन नहीं का हमार। अरे, ये सब अपवाद रहा था गाँव में, अपवाद नहीं, वो मार देते जोन हिसाब से। हरामी साले, तो एकदम देखा नहीं चाहिए। जब जब तुमसे भेंट हुआ था ना, तब तब हमारा बुरा वक्त आवत है। निकाल के जूता बाप। अरे, उठबो प्रधान जी पहले। अरे, का रस्म करे के रहा ई सब? देखो, चुनाव आवे वाला है और गरज परे गदहा के बाप कहे के परत है। हम गदहा के बाप कह देब, लेकिन एका सारे के ना कहब। हमें एक वोट ना चाहिए। हरामी, अच्छा, कमीना। ठीक, ठीक बा। देखा था? चटाने तो ना है? अब चटाइन का हो, कहीं दवाई करवा दे। तो हर सारे कतई दाय समझाए हन कि प्रधान जी आवा करे तो उटपटांग हरकत ना करा करो, नहीं न तोहार बियाह हो ना तुहे कॉलोनिया मिले। अरे दादा, हम तो ये मजदूरी करदान, ये में हमार कौन गलती रही है? हाँ, ई सब हमें नहीं पता बाटे, लेकिन तोहार गलती बाटे। तब तुहे प्रधान जी मारे और मारा हमहू मारन। कई साल का होइ गए हो? 22 साल के होइ गए हन दादा। पता है तोहार बियाह काहे नहीं होत बाटे? काहे? ई बताओ, तू रोमांटिक गाना पे डांस कर लेते हो? जैसे रोमांस जगावे के पड़त है। रोमांटिक गाना पे तो दादा प्यार हुआ था, डांस वाले गाना पे डांस किन जात है। हाँ, चलो हम गाना गा रहे हैं और तुम डांस करो। सिर्फ डांस ही करे के है ना दादा? हाँ, तुहा सिर्फ डांस करे के है और गाना हम गाइत है अपनी आवाज में। हाँ। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जो सबसे प्यार करती थी। शेख! ये डांस करा जा सारे। अरे दादा, इतना अच्छा गावत हो तो हियाँ का करत हो? बम्बई जाए के चाही तू का? अमरसपुरी फेल है तोरे आगे तो। सारे अमरीश पुरी गुंडा रहे, गायक ना रहे। ऐसे तू यार सब जगह बेइज्जती करावत हो हमार। तोहरे यही आदत से प्रधनवा सार तोहे ना कॉलोनी देत बाटे और कॉलोनी को तोहार ब्याह नहीं होत बाटे। देखो दादा, हम प्रधान उरधान का डराइत उराइत नाहीं, ठीक है? उ तो तोहार सबके लिहाज करी थे। हाँ। ई ठंडी निकल के ना ब्याह कराए, ना कॉलोनी दीन, यही मारे हम उनका वोट नहीं दीतन। हाँ, तो यही मारे तो तुसे कही बा, सारे रोमांटिक गाना पे बढ़िया बढ़िया डांस करे सीख लियो, तब भाई लड़की है। हाँ, जान लियो, तुहाँ सारे हमें सिखावे पड़े यार, बुढ़ाए गए ना हम। रख लियो, का दिखावत हो। चलो। बढ़िया, बढ़िया पेन लागत। हाँ, हाँ, चलो। एक, दुई, तीन, चार। चार हाथ के पूरी आरसीसी है। हियाँ बन गए। ए गड़बड़, कहाँ हियाँ हो? कहाँ हो, आरसीसी तहार बन गए? उ दरअसल बात ये है ना भैया कि 6 महीना बचा रहा और 10 दिन बाद बस्ता जमा होइगा। अब यही मारे कमवा ना हो पावा। अब की हाथ मजबूत करो प्रधान जी का, और हमार वादा हम करौबा काम भैया, खड़ंजा तार बने पूरा। अरे हमें चूतिया ना बनाओ, गांव भर का चूतिया बना सकते, हमें नहीं बना सकते हो, हम पढ़ा लिखा बाटियन। बात करत हुआ, अरे बेईमान हो। अब देखो, दरअसल बात यह है, अगर केहू मौके के प्रधान है तो थोड़ी बहुत चापलूसी करही पड़त है। हाँ, तू करो चापलूसी, हमसे ना होए, हम केहू के दिन नहीं खाइत। हाँ। 3 बीघा खेत है हमरे। अब भाई, अब तोहरे है, हमें तो हियाँ 70 के जुगाड़े करे के है, दिन भर मनरेगा में हाजिरी लगवावे के पड़त है। नहीं, नहीं, हाजिरी लगवाओ तू। ठीक। ठकुरैया रहा बन गए इधर उधर, हमें तरफ नहीं बना बाटे। अब क्या है, लिहा वोट। भुलाए गए यार, फिर से नापो। ओ भैया भुलावन, नमस्कार, जय राम। नमस्कार प्रधान जी। ठीक हो? हाँ। देखो भुलावन भैया, पहिले गलती जौन भयो का माफ करो। अब चुनाव खपड़ी पाए के बाटे और मिलके साथ दियो, अब की तोहार कॉलोनी पक्का। कॉलोनिया तो है तब के मिल जाता है, लेकिन बहुत हेरेन, बहुत हेरेन, लेकिन भुलावन मिलबे नहीं की भाई। देख लियो यार, लिस्ट है, देख लियो, कहूँ होत बताओ भुलावन। देखी। हम झूठ बोलत होई तो तुम्हें लागत कोई। कहूँ नहीं ना भाई, अब की हमारा हाथ मजबूत करो। या प्रधान जी, या 5 नंबर पे। ये तो अभिषेक लिखा बा यार। हाँ तो प्रधान जी, हमार नाम अभिषेक है। राशन कार्ड में हियाँ तो गौना में सोई पदवी भुलावन भुलावन कहात है। हाँ। यार गड़बड़, यही तोहार आदत खराब लागत है। तू बतौते हो नहीं यार, कौन के करना हो गाँव बाय। अब ये वोट हमार खराब कर दियो, चुनाव खपड़ी बाय। चला दा, तोहे समझायन है कि आपन नाव बता दो प्रधान जी का कि तहार नाव अभिषेक बाटे, लेकिन तू कुछ करबे नहीं करबो, ओके बाद कहबो प्रधान जी कुछ दबोबे नहीं बे हमें। अच्छा, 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 छोड़ो, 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 जौन है, अब गलती भय, देखो हो भुलावन भैया, अब जौन गलती भयो का माफ करो 5 साल में, अब की हमार हाथ मजबूत करो, हम आपसे वादा करी थन मेहरारू रहा घर, हम दबाओ ब्याज। हाँ तो ठीक है प्रधान जी, वोटवा आप ही दीन जे। तो लाओ, ये अभिषेक के नीचे थोड़ी के शॉर्टकट में लिख ली भुलावन। हाँ, हाँ, लिख दीजिए। हाँ। अरे पेन, पेन ले हो? नहीं, हम पेन का कौन काम, हमें दारू होत है। पेन यार गिर जात है, का बताई? ए, प्रधान जी लाई था, प्रधान जी। ले आओ, ले आओ। पेन लाई था। बात रखे रहे, गिर जात है, छोट भाई चीज होत है। हाँ। ध्यान दीन करो, छोटी छोटी कमियां है यार। लीन जाए प्रधान जी। लिखो प्रधान जी। यही सब हरकतिया से तोहे दिमाग खराब होत है। 5 रुपया के पेन आवत है, एकर चोराव से का मतलब है यार? अरे दादा, हम चोराए नहीं है, हुआँ मिली रही पर। मुंह बंद कर ली, तुसे बड़ा हन, बस अब फर्जी बात ही ना कियो। चलो ठीक है, चाहे जौन भा हुए, अब वोट दियो, जिताओ तो आज सब पक्का है। चलो गड़बड़ दादा। हाँ। और कौनो बात के टेंशन होए तो बतायो। हाँ, अपना प्रधान, अपना प्रत्याशी। चलो। का हो? हाँ, चाचा, पाए लगी। आशीर्वाद। पाए लगी करत हवा आज। हाँ, तोहार नाराजगी जायज है, जौन तुसे काम कहे रहन, बस्ता हमार जमा होइगा और काम होए नहीं पाई, सबकी हमार हाथ मजबूत करो, अब की हमार 100% कराओ। तू कराओ न पाउबा, तोरे तो बेईमान आदमी नहीं देखा यार हम। देखो चाचा, हम लिहाज करी तहन जाने हो, हम जाने तो तू विपक्ष से मिला हो और चुनाव तो हम जीत लेबे जाने, तोहरे सहारा नहीं है ना। काव लिहाज कर, लिहाज करो तो खड़ंजा ना बनत हमार हो। कही तोहन अब की चुनाव जीताओ, खड़ंजा तोहर बनवाए देबे हम, आरसीसी। नहीं तो काव नर्राक बोला थे हमसे, हम तोहन डराए तो नहीं। देखो तू बकते ही वैसे करते, तू से हम डराई तो नहीं, जाने हो, सिर्फ इज्जत करी बस। से मैं के। देखो चाचा, इतना बड़ा हम कुकुर नहीं हन, सिर्फ यही चुनाव राजनीति हमार हाथ बांध के रखे है, नहीं तो मार हमहू जानित है। यानी नर रात बा। देखो चाचा, बात ये है ना कि एक थप्पड़ मार के सह लिहन तोहार हम, लेकिन बार बार ना सहब, हम विरोध कर देबे। देखो चाचा, बस 100 नंबर फोन कर दिया, पुलिस आए, सबका लेके जाए, जिंदगी तोहार बर्बाद है, जिंदगी सिर्फ मुकदमा लड़बो तू। मनबो ना, रुक जाओ। सावधान! सोशल मीडिया विज्ञापनों और अनजाने ग्रुप्स से कभी इन्वेस्टमेंट टिप्स ना लें। ये साइबर अपराधियों की चाल हो सकती है और आपकी जमा पूंजी खाली कर सकती है। ऐसी कोई भी रिपोर्ट राष्ट्रीय साइबर हेल्पलाइन नंबर 193। सावधान! सोशल मीडिया विज्ञापनों और अनजाने ग्रुप्स से कभी इन्वेस्टमेंट टिप्स ना लें। ये साइबर अपराधियों की चाल हो सकती है और आपकी जमा पूंजी खाली कर सकती है। ऐसी कोई भी रिपोर्ट राष्ट्रीय साइबर हेल्पलाइन नंबर 1930 पर तुरंत करें।